दुलहिन हो, अच्छे से कुल पहिन ओढ़ि के ठीक से बैठ जाओ, अब गांव भर के मेहरारू तुहें सब जनी देखे आवती बाटी। मम्मी जी, मैं पहले से ही सब पहन ओढ़ के तैयार होके बैठी हूँ। जो मुझे देखने आ रही है, उन लोग को आने दो। चलो दुलहिन, बढ़िया किहू, पहिले से कुल पहिन ओढ़ के तैयार होइके बैठ गयू, नीक किहू। लेकिन हाँ, तुहें जब सब देखे आई, तो जेका टुकुर टुकुर ताकियो ना, आँख बंद कइ लिहू। मम्मी जी, मैं आँख बंद कर लूंगी तो मुझे कैसे पता चलेगा कि कौन कौन मुझे देखने आई थी? मने दुलहिन, वे तुहें देखे आवती बाटी कि तू अन्ने देखबू? बस जवन कही बस ओतने भर करो, अब ज्यादा जबान अबहिन से ना चलाओ। ठीक है मम्मी जी। वाह, सब जनी आवती बाटी, और जौन जौन कहे बाटे तौन याद राखियो। अरे दीदी, तू बहुत सुंदर पतुआ पायु। इतनी सुंदर पतुआ ते पूरे गांव में नाई बाटे दीदी। अब का बताई दीदी, एकर हथवा गोड़वा देख तू केतना सुंदर सुंदर बाय, जैसे अजोरी माई। जान जाओ, बहुत सुंदर पतुआ पायु। सही कहियो बड़की दीदी, बहुत सुंदर पतुआ बाय। जे देखा ये दुलहिनिया का, जे देखते रह जाए। हम अपने बेटउआ के बियाह कहूँ यस्से थोड़ो किहन है कि कहूँ गाँव जवार में हियाँ करी। अरे हम शहर कहर में बियाह किहन है, सुंदर मुंदर पतोह हेर के लइके आयन है कि यस हमरे यस पतोह केहू के पूरे गाँव में ना रहा। अरे जे देखे आवे, जे देखते रह जाए। चलो ठीक है दुलहिन, जब तू इतना पढ़े लिखे बाटियो, सुंदर मुंदर बाटियो, तो तू हमें बताओ तोरे काव काव आवत है? तोरे खाना बनावे आवत है, गावे बजावे आवत है, काढ़े बीने आवत है, गौनई आवत है? हाँ चाची जी, मुझे सब कुछ आता है। जब दुलहिन इतना गुनी ढंगी बाटियो, तो चलो हमें एक ठो गौनइये सुनाई दियो। बड़की दीदी, गौनवा मइहाँ बेनवा ना आ रहा होए, तो लो तू तनका हाँक देतेन, बहुत गर्मी लाग बाटे, तनका दुलहिनियो के हवैया लाग जाए। चलो दुलहिन शुरू कइ देउ, एक ठो गौनइया गाय देउ। हमरे मइके माँ बिजुलिया, पिया बिजुलिया लई देना, हमरे मइके माँ बिजुलिया, पिया बिजुलिया लई देना। यही मटिया के चूल्हवा पर हम खनवा ना बनैबे, पिया हीटरवा लई देना, पिया हीटरवा लई देना। झट जलैबे पट उतरबे, पिया हीटरवा लई देना। हमरे मइके माँ बिजुलिया, पिया बिजुलिया लई देना। यह गर्मी मा राजा हम रहे नाही पइबे, पिया कूलरवा लई देना, पिया कूलरवा लई देना। झट जलैबे पट बुतैबे, पिया कूलरवा लई देना। देखियो झिनका, अबहीं बड़की दीदी मारी बखनवई करत रही कि कुल चीज के गुण ढंग बाय, और देखियो गनवई गौते भर मा कुल सुनाई दिहिस। तू चुपाई मारे रहो दीदी, जे नईकी दुलहिनिया आवत ही ना, ते बखान बहुत करत ही, बस चार छह रोज जब बीत ही जात ही, तो आपन नया नाटक कुल चालू करत ही। यक्के गाना गईबू दुलहिन, एक ठो और गाय दियो। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जब बेटा मम्मी से मम्मी करता, तब तो बेटा तेरा था। अब बेटा डार्लिंग पे डार्लिंग बोले, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जब बेटा गोदी में सोता, तब तो बेटा तेरा था। अब बेटा बेड पे सोता है, अब तो बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जब बेटा पैसा पे पैसा मांगे, तब तो बेटा तेरा था। अब बेटा पैसा पे पैसा भेजे, अब तो बेटा मेरा है। बहुत सुंदर गाना गाए दुलहिन, तहार गनवा सुनते हमार करेजवा खुश होई गए। अरे एक जनी हमरे आई ही घर में छछुंदरियस, उनसे कहन तनिका एक ठो गौनई गाए दियो। जौन गाना वे बहिनी गाई कि गनवा सुनते हमार देहिया भर जरी गए। अब बताई तुमसे ई तो बतौहू लायक नाई बाटे जानियो। झिनका, तू ही सुनाई दियो गनवा, जब नाई बतावत ही गनवा, शर्मात ही अपने दुलहिनिया के, तो तू ही सुनाई दियो। जाताड़ू परदेस बलमुआ हमके घरवा छोड़ के, अरे जाई से पहिले खा के जइहा ओठ लाली से रोटी बोर के। देखो भैया बहिनी लोग, इनके सब दुलहिन देखे आए हैं। अगर आपो सबका ई दुलहिनिया पसंद आए हुई तो आपन चैनल अपना कट्टू लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।